का जानी का एकर बिगड़ गई, बरत ना आइबे। अबे सझवा बरत रही, कौनो लड़के पटक देहेन का? ए माई। का बेटवा? मेहरारू के हमरे उ आधा धई देहे हऊ। हाँ। जात है अपन मेहरारू आने। तोहई बाटा लिया आवे बिना। काहे? तोहार पापा जइहीं लिया आई ने। हरदम पापा जइहीं, जइहीं, एगौती हम जा, पहली दाँव ससुरारी जात है, तनिके जाई, अच्छा लागे हमें। अच्छा। हाँ। जात है तो जो। हमार सड़ुआइन कुल कहत है, "जीजा अउते ना।" बहुत जीजा भा है। हाँ। जा। पैसा, पैसा इधर दे जाई। पैसा ना, जा, लिया आवा। जात है। जा, जा, सौखा है, ससुरारी जाए जौन बिना। डब्बो में धर रहू ने, 150 हुए ले आई। सही में? नहीं, मिठाइये न ले जाब। ससुरारी जाए के बड़ी शौक, कमाई ले, कमाई के ले जा। आई हन मिठाइये लेके जात हन। आज चलत हई देखब ना, डब्बा में से पैसा निकाले होई, अपने मन करही त बताइबे नहीं। केउ देखाता ही ना अब घर आन करे। अरे सार राम, ए सार राम, केउ बा ना का हो? मरि गएन का हो कुल? ई कवन सार भैंसा के नाय दुअरवा चोकरत रे, चली देखी। लागत हमें घरे चले के परे का? अरे, ई तो जीजा है। का हो जीजा? कहाँ रहत हो? घरा में रहे, देखत ही चोकरत है। का बात है, बोला? अरे, आए तोरे बहिनी का नहीं, पापा हमार खाली ना रहेन, तो हम वहीं कहे चली लिया आई। अबे राजू, 6 महीने शादी भए भए, तू दुनिया के ना डेराने, लाज शरम ना बा, दुनिया थूके तो है। अच्छा, ई बतावा, जब 1 महीने हमार दोंग तोंग कुल चला गए, तो हमें कौन एमा डर लाज बा? हाँ? जाओ न फटाक से कहा तैयार हो, चलाएं। राजू, बहुत घूर आदमी है तू, अब तोसे बात ना कर। लजात है गाँव देश के, जा मनई ना कहा तैयार हो। थूके त हमने के, हाँ। ओई तुहूँ के सतवा थूके। हाँ, थूके, थूके, कहत ना, जीजा बैठा पानी पियाई। जा मनई ना कहा तैयार हो। रुका, कहत हई। लीटर रख दे, बिलार वही दिन दूध गिराए दे रहा। ए दीदी, ए जीजवा आई बा। का भैया? जीजवा आई बा। कैसन जीजवा का था, बोले तनकी तमीज सीखला, जीजवा, जीजवा करे है। उ का है ने, 6 महीने बियाह भए भए, पहले में चला आयन। एक नाते थोड़ा जवानिये लड़खड़ाई है। हाँ, तार लखड़ा तो हकला है, ये है, हा, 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 के बतियात है। तनी इज्जत से बोला करा, पढ़े लिखे है। कब आयन भैया? अबहीं के आयन। चला। आज तोहार विदाई हो, तू भुलाई गयो। अरे भैया, भुलान ना रहे, हमके कमो मो कह ले, ना जानत रहे, अबे आज ही फोन उन करे के आवे के चाहत रहा उनका। चला, जल्दी जल्दी तैयार होइया। चला। जाए के बा तोहें। ठीक है, चला। साड़ी ओड़ी देख, चली सबसे पहले अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाए, मने कह दे कि कह दे हमरे लगे फोन जिन की, हम जाते आज अपने घरे। हेलो। का हो? कहत रहे ना, फोन ओन जिन किया, हम जात रहे अपने घरे, आज हमार विदाई होता। का यार, ऐसे काहे कहत हऊ? अरे नाही, पकड़ ओकड़ नहीं है, तुम ही मार खाबे, सही होइ जाबे, ठीक हो ना? फोन ओन जिन किया, अब हम रखा थे, हमें आना ही आए हैं, ठीक हो ना? चला। ठीक हो, चल तुम तैयार वैयार होए। उदास तो कह तू जा। बतावा, घंटन से हम यहीं खड़ा हई, सरवा हमार अंदरवे के घुस के वहीं तक निकरबे ना करा। मेहररुओ हमरे न पता न का करत बा। चल बहिनी, अवई चल। चला भैया। चल, हम्मे विदाई करे के पड़त बा। माई बाऊ रहा होतेन त करतेन। चला, कौनो बात ना भैया, जब माई बाप ना हन, भगवान जब इहे मंजूर रहत का होते। चला तब। चला। आओ बैठा। चलते भैया ने। ठीक। नमस्ते भैया। ठीक, चल। घंटन से खड़ा है, पानी वानी ना पीवावे के। का भाई बाप के का परेशान करी? तोहरी ना चला, हम घरे खूब पानी पिए पुछाइब ने। आओ बैठा। चला। बैठा फटाक से। आराम आराम से ले जाए जीजा। अरे तोहार बहिन है नहीं, हमरो मेहरारू है, नमो चिंता बा, जा। अब सरवा अकेले बनवाई खाए के परे, अब का करी, जब नसीबी में ठोकर लिखा बा, चला बनाई खाई। माई, माई, अरे कहाँ मर गयो, दुल्हन लिया क्या गया अपन? कहाँ आई रे माई? आवत है भैया। देखा भाई, कहाँ से बोलत भो माई? कहाँ गई माई? अरे बेटवा, हमहू तैयार ही होत रहे, हम जानत रहे बेटवा लेके आवत होए दुल्हनिया के। मोटाई के माई मजे के। अरे तब के देखत ना है यार। अरे दाना मारत रही, हरियराई के देखत ना हो। वाह भाई वाह। नैहरे दाना के सूट करत है, अपनी चला। यहाँ आवत हिन खाबे ना करते। चला दुल्हन। लियाई जा। का हो? का हो? यार, जब हम बाहरे निकरी तो हम बोला करी त निकर जावा करा, यहाँ आवा। चला। कहाँ जात है लियाई के? तनिका खोल लेतिन मुहा। हम ई कहत हई। अब खोल के घूमब ना तब बिगड़ पा। हम ई कहत हई, जब तक दोंगे आए रहू, तब तक बहुत सुकुड़ के रहू। अब तेंगे आए हो, अब एकदम खुल के रहा करा, जवन चाहे तवन मांगा करा। चला ठीक हो। और एक बात ई कहत रहे, हाँ। आज चलत रहे अपने पुन्ने घरे घूमे। पुन्ने घरे? पुन्ना घर तो यही हो। हाँ, नयके घरे, वहीं तोहार याददाश्त मजबूत बा। चला नयके घरे तोहे घुमाई लियाई। चला। वो घर बनतो हमार। अच्छा, मजे बनी बा कि ये बाकी की बा? अरे भाई पिलर गड़त है। चला देखी तब। हाँ। अम्मा बिगड़िहैं तो ना? तोहार है ही बड़ा जमत है। कनो मन के? हाँ, और नाक ये खाली बा, बहुत बेकार लागत है। तो बनवाए दे ना। हाँ, लागत भैया क बेच के दे दू हमें। भैया का बेच के दे दे, कुछ बनवा ना पावत है, कमात है ना, ये खाली। ले, जवन घर के चढ़ाया है, वही रहा। ना, ये का लेके आऊ, चला आवा। चलता, बड़का है, वीडियो बनावत है इतना, लेकिन कमात एको रुपया ना। अरे, हमरे छोटकू कवन दुलहिनी के साथे आवत हन? आवे दे, आवे दे। लागत आपन दुलहनिया लियाइ के आयन ह का? अरे राम रे, बड़ी अच्छी लागत बाटे। हाँ, देखत हऊ, वह हमार भाभी बैठी घरे पे। अच्छा, उ भाभी है ना? हाँ, अच्छा घर लगत कि ना हमार, देखा? बद बनत बा, जब पूरा बन जाए। लगा से पहले चलबू, देखबू, यहीं से सुंदरता बताई देत। चला, चला, चलबा तब ना देखब, तो यहीं से बखाने लागत है। हथवा कहाँ? छोटकू लियाइ के आवता हुअन। अरे छोटकू। अरे कैसे चढ़ी? हम तो अरे अइबू बचाई के। अरे छोटकू बैठे, बैठे, बैठे। बैठ जा, बैठ जा, तू सब बैठे, बैठे। और भाभी ये का करत हऊ? अरे ये कहे घसी पति रची उजाड़ बैठे दे। भाभी, भाभी बैठा। काम वाम होत रहा, बैठे तू सब बैठे बहनी, नहीं नोसर हम पुरान धुरान मनाई। कहाँ रहा तू, तोहार पता ना चलत, हरदम उड़ते रहा तू। अरे कहाँ रहा भी, घरे दुआरे रही त चरछट लड़के हन परेशान के रहत हन। कहिया अपन दुलहनिया लेके आया है? कहिया लेके आया है? आजे तो लेके पहुँचे है। बयना वयना नाय पहुँचवाया घर, तबे नाय जान पाए। हाँ, चला ठीक है। ये हमार भाभी ने थोड़ी क्या दूर रहा थी। अच्छा, अच्छा। हाँ, उनकर घर देखा हुआ अब्बा। थोर कवादी रही बहनी ने। हाँ। उहे अरिये बगरिये वाले हड़पे जात रहन। ये का मड़ई कुरिये नाय दे, थोर बहुत हमरा होइ जाए। और का, नाय, नाय, घर ठीक बनत बाटे तोहार बा। और दोंगवा का रे, हमरे भाभी से ना मिली रहू का? नाय, देखे रहे जे चीन्हे में आवत हन कुछ कुछ। कुछ कुछ आवत अब देवरान जेठानी के नाय चिन्हती। अरे भाभी, ऐसे काहे कहा था हुआ? जैसे ना खियाल नाय आवत है। अरे साल भरे का आए है ये, साल भर होई गए हमार दोंग गए, जब हम गए रहे थे। तब अब बहनी भुलाई जात हैं। चला ठीक बा, भले चली आओ। कहो दीदी, कहो हे भाभी। का कहा था तोहार हमार बतिया सुनत हऊ, कहा था का कि यात्रा घर निक लागत तोहका? हमें बहुत निक लागत बहनी, जब तक हम दुई दाई रोज हियाँ आइत नाय, तब तक हमें चैन ही नाय मिले। अच्छा, अच्छा। चला देख ताक लू न। हाँ, ठीक लागत अब घरे चला। कै रूम बा एम्मा? अरे बा दुनिया का कहे छठ बा। अच्छा, अच्छा, दुनिया कहे, चला दुनिया के लजात है। दुनिया कहे, अपन मेहरारू लियाइ के आई है, दुनिया दा का कहे। हाँ, तब अंगुरी उठावत है, सब मेहरारू केतनो लियाइ के आई। कहाई दे। चला हो। फोड़ देवा का रखिए। हाँ, और का? जात है न भाभी। डराए के रहबे ना, तो ई गाँव में न रह पाइब हम। अरे, तोहू साँझ होत जा घरे। जा, हम जाबे, हमें कवन डर बा। चलो। चला ठीक हो भाभी, चलत हई ना। हमार मेहरारू नजर आए देही कल उठे, तब नाही भाभी, ऐसन बात ना है, बजंतु ना, का कही जात रहे। खड़ी होबू, अम्मा डरात है। चलत हई दीदी। जा, जा। चल। अम्मा डरात हैं, आइन पहिले गोड़े लागी। मार, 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 मार सारा। मार, मार। कहे, मार, मार करे है, पबजी खेलत है, दिन रात ही मोबाइल में तू लगा है, तोहरे को हमार खियाल आवत है। का भरे? का भरे का के हमरे भतीजा के नैहरे बर्थडे हो। भतीजा के नैहरे बर्थडे हो? अरे हमरे भतीजवा के नैहरवा हमरे बर्थडे हो, तो ऐसे साफ साफ बोल। साफ साफ का बोली? देखा था ये ना हमार कौनो को इज्जत पानी ना भी है। देखा, अब कुर्सी धक ढकेल देबे, चल ना। अरे तो का भा जो नैहरे बर्थडे होता? पैसा वैसा कौनो खर्चा से देबक नहीं? हाँ, जवन साड़ी बा उहे मनई ना पहिन ले, घर हमार बनत है। पूरा पैसा घरे में लागत है, 1 रुपया ना बा। सुना पहिले, हम तोसे जब से आई 1 महीना होइ जात, कबो पैसा मांगे तोसे? 1 महीना ना बा, 5 साल न मिले। 5 साल आदमी नैहरे से लिया के पहिनत है, उहे जवन बा उहे पहिना, फिर नैहर जाबू फिर पैबू। ज्यादा तुमसे ज्यादा बकवास जिन करा, हमें सीधे सीधे पैसा दा, हम जाबे लड़किया के अपने, उनके भतीजा के अपने भाई के। सीधे सीधे बात करा, ठीक हो ना? का सीधे सीधे बात करी, हम टेढ़े को करबे ना करी। हमसे और मतलब बकवास जिन किया, हम का कि भतीजा के जाबे उठा बर्थडे में, हमें खर्चा पानी चाहे और हम साड़ी लुगा लत्ता लाल लिपस्टिक लेबे। अच्छा, अच्छा। हाँ। मैं तोरे भैया के फोन लगा के कह दे कि एके खर्चा भेज दे। तू बहुत ज्यादा बोलता, कुर्सी धर ढकेल ना दे, टकला हो ना, एक तो बार। अरे, ये सचो। मार दाई, मार, चूड़ी ना पहने, झटक दे, मर जाबू। तू हमें झटकबा ना, तोहार टकला देख फोड़ देबे, समझ लिए? हाँ, पैसा पाए रहू का हमरे लगे? अच्छा। हाँ, तोहार बाप तो देखा यार, कहे, हाँ, लड़किया बड़ा जंडईल बा। हम्मे त अइसन लागत ना मंगनी गंजी उंजी पहिनत रहा, जैसे भा फटल मजनू। अरे देख। का देखी? हमरे गोड़े लायक है, हमरे मुँहे लायक है? भंडार का, खादी भंडार के। अरे, हमरे मुँहे लायक है, हमरे चेहरा लायक है, लायक ही। ए, तनिस बार का झर के मैं बुढ़ा सकती का? नहीं, बूढ़ ना है तू, चढ़बा तब ढक ना, ढकेल देबे, टकला फोड़ देबे, समझ लिहे। हमें एक पैसा कौड़ी देते ना है ना, हम नैहरे जाब, हम पैसा चाहे जहाँ चाहे, चाहे कुछ बेच के दगों हो चाहो। अच्छा, त ई बताओ, नैहरे से इतना लाली लिपस्टिक लिया रे कुल चुग्गा? और का? हाँ? कल लाली लिपस्टिक 5 साल चलत है का? वह रिटर्न लेके चली जाऊ, मना एक ना, ज्यादा दिमाग खराब करबू, फोड़ दे मुँहा। तब हम जनता ना, टकला धक फोड़ देब, जौन कपड़ा पहने ना, फाड़ फूड़ के फेंक देब हम कुल। कैसे तो कपड़ा बात करी रे, इज्जत हमार हो। सारी इज्जत बचा ना तू, ठीक हो ना? बहुत ज्यादा बकवास जिन किया हमसे, हट, कपड़ा ज्यादा हट ठुट करबन जनता ना, हमें कपड़ा चाहे और हमरे भतीजा कपड़ा चाहे, बस हम कुछ ना जान तो नहीं। हाँ, नहीं तो मैं लाल लिपस्टिक चाहे और पैसा खर्चा बर्चा ले जाम नहीं करे। पे ना है। उड़ाई पैसा। सही भाई, घर बने तो घर बन के फाइनल हो जाए तो कह दे। मार माई बाप हमें ये कह दे ना, पता न का मार जीव जरिया, वो देख के का टकला हवा के। देखो टकला के ना, चलो कौनो बात ना। ए, तय सुनबी? का? घरा बन जाए तो फिर देव ले दे कहूँ से। तू जितना देबा हम जानत हई, तू मैं नम बिहान पैसा मिलत बताई तो हम जात हई अब्बे। ई नानी ने महीना में 75 दाएं अगर कहा कि नैहरे जात ना, 75 दाएं विदाई दे, 75 दाएं साड़ी खरीदा, लुगा खरीदा, आवा देते है। हाँ भैया। हाँ बनी बोल। अरे भैया का कहिया इतना, हम लागत भतीजा के बर्थडे में आए न पाई। काहे? कैसन बोलत है, तबीयत ना ठीक बा का तोहार? नहीं, नहीं, ठीक बा, का बतिया बतइबे पहले। अरे भैया, जानत है ना, जौने घरे लाइक करे है, पैसा कौड़ी देत नाई है, कहाँ से ले, बतावा, हमें आए धीरे धीरे कई महीना होइ जात है। अरे, तोके गए धीरे धीरे एक महीना होइ गया। हाँ, तब उहे बतिया ना, कुछ हमें देत ना, लाल लिपस्टिक, और फिर का कही जात रहे, लड़के भतीजा कपड़ा कुछ तो लेके आए जरूर है, उहे का लेके उतरब? नहीं, नहीं बहिनी, सही कहा था, ई तो एकदम जरूरी है। उहे पैसा कौड़ी ओकर घर दुआर देख के हम तोके करे रहे, का बताई अब? अरे भैया, तोहका का बताई, 10 मनई में खड़ा कर दे, जैसे फटी एकदम महा बार। अरे, का शिकायत करत है हमार? हाँ? कहाँ फोन लागू देखी? अरे भाई हमार बाटे, कैसे फोन तू छोड़त है? फोन करे हऊ नैहरे? अच्छा, ई बताओ त निके बिकारे के हम न डांटब त के डांटे? हाँ? माई न डांटे, हम न डांटब। ओई दिन जवन तोसे कहत रहे न कि पैसा न देब, पागल बकवास करत रहे। तहीं त हमरे एखे हई मुस्कान। हाँ, मुस्कान बहकावे बहुत आवत तोहरे। बहकावे ना आवत हला। 5000 रुपये दे देत हई। इतने में अच्छे से निपटाई ले। 5000 में होए ना, मोबाइल उठा के फेंक दे, ठीक है ना, हम 50,000 लेबे बस। अब ये बतावा, उर्दी में काव कही जात, हमरे कहाऊ ना आवत, बतावा। कहा सहुरवा ना पढ़े लिखे होता तब न कहा था। अरे यार, घर बनवावत है, मतलब लड़किया मेहरी खुशइ न रहे, माई बाप खुशइ न रहे, खाली घर बनवा खड़ा कर देत हन महल। 5000 ले ले, ओकरे बाद फिर मंगबे हम भेज देब। नैहरे अब जात है, 4-6 महीने त रहबे करबे। हाँ, ठीक हो, 5000 रुपये पकड़, ओकरे बाद हम फिर भेजब। उतने 5000 में हमार त का लाली लिपस्टिक होइ जाए का? 5000 का मेकअप वेकअप कराइब कि ना कराइब कुछ? फेशियल वेशियल कराइब, जब जाब घरे दुआरे। व्यवस्था करब, 2000 और दे देब, 7000 में होइ जाए ना। हमार 7000 में न होए, हमें जब जात है तो हमें 20 हजार तक दे दे, 50,000 बाद में दिए। 20,000 लेबे? हाँ। 20,000 भैया हमरे ना बा, फिर कबो फ्यूचर में होए तक के देब। हमरे लगे से हट जा, मारे पे बारो झरा जात ना, गुस्सा ही लागत तोहरे ऊपर। कमात है का, कभी तक कमात है? अरे तोहरे ऊपर कुल लुटाई देई, फ्यूचर के बारे में ना सोची, बिहान भीजे कहाँ रहबे? कितना तू फ्यूचर के बारे में समझत है, हम जानत है जाना। मेहरी खुश ही ना रहा है, फ्यूचर के बारे में समझत है। अरे पगला, वही जैसे हमने कच्चा अच्छा में पार करे, वैसे अगर बिहान रह जाए लड़का बच्चा, हमने गारी न दही, बपो हमार बनाएस काव? बनाएस काव? हमें पैसा चाहे, सो सीधी एक बात, हमसे बकवास ज्यादा एक बात समझ ले मुस्कनवा, तई सोचती ना हमरे बारे में। हम तोहरे बारे में काहे ना सोचित? जब पैसा कौड़ी ना देबे, सोची का बारे में तोहरे? आज सब खाना पीना कुछ ना बने, छोड़ छाड़ देबे, ठीक है? तो चल, 9000। तोहरे माइयो समझाए दे सही से। 9000 में डन? ना डन, हमें चाहे 20,000 बस। हट गया ना दिगाड़ू, हमसे बकवास जिन किया, ठीक हो ना? हमार जो जरा तोहे देख के सुलगत है, मन कहत फूंक दे, बर जा। हमार आत्मा एकदम जरते ही बाटे, हमरा समझ ना आवत कहाँ लाइक कई देहन। एक गरीब के घरे गए होइत न, नमक रोटी खाए खुशी से रहित, ठीक है ना? ते पैसा पाए है। टकलाहू नहीं तो मुंह बना है सुअरियन की ना, बकवास करे हैं हमसे। बतावा, पंचो लोगन हम सुगर हई। नहीं तो सुगर ना है तो हीरो है ना, बार झरियात बाटे। तोर बाबू सुगर पास कइ के रहेन। नहीं सुगर ना, कुकुर पास कइ के रहेन। तो कुकुर कह देबी सही बा, काहे स्कूल मिला कुकुर कहाते। हट जा, तो जानता ना, ये चला जा हमरे लगे से, गुस्सा आवत जाता कह के। हमार जो जरूरत बाटे, हमें पैसा ना देत हन। रोवा जिन, रोवा जिन। ज्यादा बोलबा त हट जा। रोवा जिन, जाए दे, तू रोए दे तू ना, हमार एकदम जान करेजा दहकइ लागत है। तोहार करेजा दहके लागत है, हट जा, छछन जिन देखाया। वो अपने माई के ना छछन देखावत है, जैसे इनकर माई छछन देखावत ही। एक्कई महीने में तो ऐसा नाटक बाने लागे, हम ना जानत रहे, तोर माई बाबू खाली धने बियाह कर रहे हैं। और का, धने पे कर रहे हैं। आए है खाली? नहीं, उड़े ना आए है, तोहरे आए है, गोड़ तोहरे माई के मीजे, तोहर गोड़ मीजे आए है। अच्छा, मीज, मीज ले, बस मीज। जनता ना, खून, खून नहीं, खून नहीं, ठीक है ना? हट गया होने तो मैं। उठ गई, भाग, भाग इसे। तू मार ले बचवा, मारे। हट गया, ठीक हो ना? बचवा, बचवा करे, तोहरा बचवा लाग है, हाँ? अरे बाप। लतवा, लतवा खून नहीं, हमें जनता ना है बे तू। माई रे माई। अरे माई हो माई। अरे बप्पा रे बप्पा, ई जवन जवन टीस मारत रे, रे बाई रे बाई। 9000 तक चला गए रहे। अगर 10 बढ़ी होई तो शायद न मारत। अरे बाप, लेकिन बजटवा टाइट रहत, का करी? अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे मैया रे मैया। चलते अपने बॉयफ्रेंड के लगे लगाई। अब नैहरे हम जाए के रहब, अपने बॉयफ्रेंड से मांगी, देखी देत हैं, उन तो जरूरे दई, हमार ख्वाहिश बहुत मानत रहन, लेकिन का बताई, हमार माई बाप एकरे लगे कई देहन। हेलो। हेलो। हाँ, और? और कैसे हो इतना दिन बाद? अरे यार, का बताई, बहुत टेंशन बाटे हमार। जौन एक जने हन न, जेकर साथे हमार शादी भवन है, हम उनसे खुश ना है। अरे, काहे हो, का भा, कुछ बात बतैबू, कैसे समझी हम? अरे, का बताई, हमार इतना हमरे टेंशन होत ना, एक तो देखे ताके लायक ना है, दूसरे के हमार एकदम जिंदगी झंड होई के बाटे। का भा, पैसा कौड़ी ना देत हन का? आय? पैसा कौड़ी ना देत का? पैसा कौड़ी कुछ ना देत हन, नैहरे जाए के रहा, हमें 20,000 रुपया चाहत रहा। अच्छा, अरे तू 20,000 के बात जिन करा करा हमसे। हाँ। हम तोहे 50,000 सेंड करत है। ठीक बा, 50,000 ना होए लगे त कौनो बात ना, 20,000 कह दी है। अरे नहीं, हम 50,000 तोहे भेजत है। और एक बात ई बतावा। का? अच्छा, तोहे हम हरदम कहत रहे ना, तू हमसे शादी कइले, हमरे साथे रहा। तो का करी, जब हमार भाईवे हमार दूसरे से कह देस, हम कैसे तोहसे कह ले, बतावा? चला ठीक बाटे, देखी तो जैसे हमरे साथे करिए तो हम जाए, हम बहुत खुश ना है इनसे अब। चला ठीक, हम 50,000 देखा तोरे मैसेज भेजत है, ठीक? ठीक हो, पेटीएम कइ देना, हम जाए सामान उमान ले लेब। पेटीएम तुरंत करत है। ठीक बाटे। देखा तो मैसेज रिसीव होई गए। देखी रुका। हाँ, आई गेल। आई ने? हाँ। चला ठीक है, रखत है, लेकिन जब जब जरूरत पड़े तब तब मैं याद कर लेवा करा। ठीक बाटे, लेकिन काकी तोहू फोन ओन जिन किहा, काहे से हमहू दिमाग कुछ लगाइब, हमही लगाइब तोहरे लगे फोन। चला ठीक हो, बाय बाय। बाय बाय ना। ठीक। गुड नाइट, शाम होत हो। Very good night. ठीक हो। Take care. ठीक, ठीक। अब चलते ही हमें कौनो दिमाग लगावे के परे। अब ये नद्दी गाड़ू हमार को कुछ हमार करत ना, हमार बॉयफ्रेंड बतावा, हम 20,000 मांगे, मैं 50,000 भेजेस। आय, इन हमरे लागत, हमरे उठक लायक ना, अब कौनो दिमाग हम लगाइब और इनसे हम तलाक रह लेके रहब अब। चाहे जवन होइ जाए, अब खाना पीना कुछ ना बनाइब। चलत ही ऐसे नौटंकी करब, छोड़ खुदई देंगे। चलत ही, बहुत उबियाई गई नदी गाड़ू से। मुस्कान। कहाँ हो? मैया रे मैया, एक लोटा पानी लियावा, खाना लियावा। खेते गए रहे भाई, पूरा जान लग ना मेहनत होई गई। खाना पीना हम ना बनाए नहीं है। पगलान है का, मजाक करत है? हम मजाक ना करते, सीरियसली कहते, जैसे तू हमें पैसा नहीं रखना दियो, वैसे हम खाना पीना नहीं बनाए है। मार दे बाबा, जा लेके आवा, हम जानते तू मजाक करत हो। तू हमें मार देबा का, तो हम ना मार देब का? एक महीना आए हो कि तक तू मजाक के करत हऊ। तू हमसे ज्यादा अब तू अत्ता मचाए दे है। अरे डार्लिंग, लेके आ जा। डार्लिंग फार्लिंग जिन कहा, चप्पलवा देखत है ना, बहुत भी आई की तोसे, हमें तोसे तलाक चाहे। पगलाई है का रे? हाँ, पगलाई गए है तोसे अब। ये पागल है, शादी भी हमसे तोसे। अब हमें तोसे लाज डरबा ना है, ठीक हो ना? सो सीधी एक बात। पागल है का? भाई से बतियाई लेत, इतना भर देस तोर भाई तोके? हमार भाई हमें ना भर देत, हम तोह लोग से ऊब गए है। हमें ना खाए पिए के, ना बाजारे के चीज खाए के मिलत, ना बाजारे के पहिने के चीज मिलत, ना लाली लिपस्टिक मिलत। हम वैसे खाली, मतलब, हमार साड़ी पुरान होई गया, हम एकदम खटियाई होई गया। देखा, पूरा चुंगुर उंगुर के, प्रेस उरेस ना घरे में बाटे। बताओ, खाली घर बनवाए के हमें। पागल, बर्गर चाहे का बाजारे के? बर्गर ना, बर्गर खिएबा तू हमें? पिज्जा? और का खाबे? बर्गर पिज्जा खाए वाली थई है। अरे ले ताई मार लेवे कर, लेकिन ई कुछ दिन का कर तलाक? अरे, आज हम तलाक मांगा थे, तो बर्गर पिज्जा खिएबा। हम बर्गर पिज्जा तोरे आवे वाली ना है, ठीक है ना? ऐसे ना बोल जा। पागल हो, शादी के बंधन ही हमेशा के जिंदगी भर के होत है। तोहार शादी के बंधन हो, लेकिन हम तोसे खुश ना होत है ना। हाँ। उ जीवन भर के लिए सात फेरा केथा बिदा ले, याद करा, सात फेरा के सात अर्थ हौ। सब सुन ले पहिले, सात फेरा सात अर्थ हौ, तो मेहररुओ के सुने के चाहे, सात जतना से कही उतना सुना। अरे, हाँ, ले, माई के जिन ले चला कर। 9000 तक गर है कि ना गर है? 9000 में हमार का होत है? हमार तो उतने मेकअप होइ जात खाली। अरे डार्लिंग, तू डार्लिंग वार्लिंग जिन कहा, हमरे बहुत गुस्सा आवत, हम खाना ना नाई बनाए है, हम जात है, ठीक हो ना? हमसे तलाक चाहे, हमें तलाक दे दिए बस, और कुछ ना चाहे, ठीक हो ना? हम सपना त ना देखत है का राम? सपना ना देखत है, देखा यार, सपना ना देखत है तू, हम है, ठीक हो ना? हमार असली चेहरा तू देखे कहाँ है यार? मोरे मैया रे मैया। बहुत ज्यादा तू दिन में हमार आँख फड़फड़ात हो। माई रे माई, मेहरारू जवन झटका मार के चली गई। बाप रे बाप रे बाप। अरे भैया रे भैया, अब का करी रे रमवा रमवा। ये तो लागत बा कि पूरा गउँवा नोर होइ जाए। भगवान हो भगवान, राम रे राम, कुछ सुझात ना बा। अरे हे दुलहिन, तई खाना लियावा बहिनी। तई खाना मत दाता। ई बेला होई, इनके सब खियाल ना रहत, तनी अम्मा खाना का अम्मा? खाना मांगत है। कैसन खाना? खाना वाना नाई बना बाटे। काहे? हमार के खर्चा, हमार खियाल के करत बाटे? एक जने बेटवा बाटे, उन तो लुफड़वन ना घूमत हन। का ना खियाल होत है? अरे पहिरत हऊ, ओढ़त हऊ, खात हऊ, नहात हऊ, और का चाहे? ओढ़त है, अपने नैहरे के हम पहिरत ओढ़त है। जानू, एको हमार साड़ी लुगा लत्ता कहियो देवाऊ? अरे रोज लुगे खरीद जात है। नहीं, रोज ना, कुल खियाई जात बा, साड़ी ओड़ी हमार हमही जानत है ना। हाँ। ना लाली लिपस्टिक बा, ना हम कहाँ से करत है, कैसे करत है, हम एको दान हमार ना खियाल बा, खाली तोहन लोग के चापे चापे खियाल बा, हमें बिदा ना खियाल बा। राम रे। हम बूढ़ा तोहरे बेटवा खाली तलाक चाहित बस, हम कुछ ना चाहे, हम अब ना रहे चाहत उनके साथे। ऐसन जबान निकाल दू, हाँ। तलाक उलाक त न देत, तोहार मन कहे जैसे रहे के होत रहा, तोहार जवन मन कहे तवन करा, लेकिन हम तलाक त न देब। तू कैसे ना देबू? देखी त ना देबू, ना देबू त हम चली जाबी ऐसे। हम ना रहा तोरे बेटवा के। देखी फटरनी जैसे मजलिन के कपड़ा पहन रहा था, हमार शरीर देखा, उनके लायक है हम? हम ना रहबो अब, ठीक हो ना? हम ना खाना पीना ना बनाई, जात है ऐसे, अब हम उबियाई गई तोह लोग से। वाह रे जमाना, अब कितनी स्टैंडर्ड हईन, ये खाना ना बनाई पावत हईन, खाना ना दे पावत हईन। आज महाभारत है फाने हईन बैठ के घरे में। हेलो। हाँ। कहत है ना, जौन हमार आदमिया बाटे ना, तलाक ना देवे बिदा तैयार बा, ना हमार बुढ़िया देवे बिदा तैयार बा तलाक। अब हम का करी बतावा, हमार दिमाग बहुत खराब होइ जात बा, हमें ने खाए बिदा मारिन आवत है। तलाक दे बिना ना तैयार बा, तब हम तोहें जुगाड़ बतावत है। बतावा। चल, अब दुनों जने भाग चली। कैसे भागा? पकड़ ओकड़ लइहन, मरिहे त का करब? त राती में कौनो जुगाड़ बनावा, बतावा, कौनो जगह हुईं आई। हम बताई ना, एक ठे हमरे एक इंजन बाटे उहीं, उखिया के लगा, उहीं आवा तू। चला ठीक बा। जाना, और का कहिया हम उहीं आके खड़ी रहब, साँझे के निकरबे। और जौन है न हमरे नदी गाड़ा हमार मनसेधुआ 1 रुपया ना देत बा खर्चा पानी, हम कैसे बाटे, हम तोहरे लगे रहे, हम एकदम आजादे में रहे। तब आज राती में आई? राती में, हाँ, रतिये में आ, साँझे का आया एकदम, 6, 7, 8 बजत रहा है। चला ठीक बा, उहे खवाई पियाई के बेला पे। ठीक है, हम आपन मोबाइल पे ना लोकेशन सेंड कर देब, ठीक हो ना? चला ठीक बा। ठीक हो, रखत हई, नहीं तो कौनो देख लेइहें। ठीक बा। ठीक हो। कहो हे दुलहिन। का हो? केसे तू फोन बतियात रहू, हम गोबर फेंक के आए सुने है। हम केहू चाहे जैसे बतिया, तोहसे का, हमरे पर्दी परत तू? जैसे हमार कहे के मतलब, तू ऐसन ऐसन बात बतलात रहू जैसे कि वो अपने दुल्हा से बतियाए। तोहरे मालिक तो घर ही बाटन, तो कैसे तू बतियात हो? तू बहुत ज्यादा भलमनई चाहू ना, तो हमसे बोलू जिन, ठीक हो ना? भौजाई हो उनका, तो भौजाई बन के रहू, हमसे ज्यादा ना इंग्लिश जिन छाटा। अरे। कैसे बतियाई, तू के हो कहे वाली? अरे बहिनी, कैसन तोहे बड़ा खराब लागत बाटे पूछ लेहे त। एकर का मतलब है? तू जहाँ मन कहे तहाँ बतियाबू, दुल्हा घरे रहे त। दुल्हा घर रहे, तू के हो हमार खोजबीन लेवे वाली? काहे ना आए हम है कुछ? चलो हट जाओ, ठीक हो ना? जेठानो जेठानी नहीं रहो, हमरे इतना ना, इतना अपना नैहरे पुजाऊ है, पुजावे ना पाइबू, ठीक है? तू ज्यादा बकवास करे हो, हट जाओ हमारे साइड। देवरे के हमरे कपारे पे चढ़ी जात हो, बोलत हो इतना इतेस। उनके घरे रहत में कवन है लवंडा, कवन बतिया तू, कवन रहा? कवन है तू जानत हो? का जानी हम जानत हो, पूछत है। करत हो। बहुत पर्दी परत हो, हट जाओ हमरा आगे से, जन तू ना भाई। का जानी ऐसन ऐसन बात मनई दुल्हा से बतियात है। ऐसन बाटी ने नागिन ने का जानी कि हाँ हरदम बड़की मोबाइल देवाई दे हन त फोन बतियात हैं। का कहत है? हाँ, हम कहत रहे ना, गहना गुरिया रखे है, कुल लेहे आई। एकदम लेत आवा हो। ठीक बाटे, अपनो गहनवा ले आवत है, बुढ़ियो के ले आवत है, जौन बूढ़ा हमें बहुत उबियवाए ले है ना। हाँ, हाँ। हमार बहुत जीव आते आए के बाटे, रखा तू, हम कुल गहना गुरिया साँझ होते ही बाटे। एक एक पैक कर झोलो में डाल के, तब अच्छा लगे। हम जानत है। ये देख, हाँ, चला। ठीक हो, लेत आवा यार, अगर पैसा कौड़ी न रहे हमरे सबके पास न, गहनवा गुहनवा बेच के 4-6 महीना चले, ओकरे बाद बियाह शादी हो जाए, सेटल हो जावा जाए। हाँ, ठीक बाटे, रखत है फोन हम, देखत है हम कुल हार, मनटीका, नथिया, अंगूठी, करधन, कुल हम रखत है। और बुढ़ियो कहना जौन कड़ा ओड़ा बा, कुल लेहे आवत है। एकदम लेके आवा, जल्दी आवा। ठीक, ठीक हो, रखा। हाँ। अब बूढ़ा ना माई के हम बताइत, हमें जितना लोग हमें रिझाए हैं न, अब इनहू लोग क हमहू कसर निकारब। देखा, हमार हरवा बा, बुढ़िया कड़वा ही बाटे, रख लेत हई, कुल लेके भाग जात हई। हमार नथियवा, हमार देखा नथिया हमार बॉयफ्रेंड देहे रहा, इतना हमार जीव आते आइ बा, अब हम इन्हन का रहब वहब न, साड़ी दुइ ठे रखे है, बस कुर्ती लइगी बा, नदी गाड़ू न, ए जौन बाटन हमरे, एनहू समझी उबियाइ गे बाटे। एक त झंडू बामे के नाई बाटन, फूक द तुड़ी जाए। हमार खर्चा पानी ना दे, सुबेरे उठिए मुस्कनवा, देखिए पता लागे मुस्कनवा के, मुस्कनवा के खाली चमोए लाइक देखत हन, बताइत हन कम नदी गाड़ू का। कहो यार, हमार गर्लफ्रेंडवा जौन लोकेशन बताए रही, एकदम वही लोकेशन पे हम तो आई है एकदम। एकदम देखत है, एकदम स्थान पर खड़ा है। रुका, अच्छा, अबे आवत तना फोन लगाई। हेलो। हाँ, हेलो। अरे, कहाँ हऊ? जब से बलाए हऊ, तब से परेशान है, खड़ा है। अरे, आवत है, कौन जगह है? उखिया खड़ा है ना? हाँ, हाँ, वहाँ कौनो देख नहीं, तो गिरा के मरबो कहीं पर। ठीक, ठीक, आवत है, हम ये परोरवा खेतवा कहीं आवत रहे। जल्दी आवा। ठीक हो। का हो? अरे, कहो मुस्कान, तू इतना कैसे कमजोर है ये राजू? का बताई, बहुत टेंशन हमरे बाटे, हमा जौन बा नदी गाड़ा चंडुलहवा, एकदम उबियवाइ ले रहा। हाँ, बताओ, नइहरे रहो, कितना पूरा खाए पी के बनी रहो, कितना बेकार होइ गई कैसे? एकदम, एकदम खराब होइ गई, मेरा टेंशन एक ठे, हम तोहरे साथे रहब, हम तोहरे साथे गहना गुरिया लेहे है, है ना? पैसा कौड़ी लेहे है ना? पैसा कौड़ी हम कुल ले, खाना पीना ना देत रहन का हो? खाना पीना ना देत रहन, रोज मैं बुढ़िया सासत करत रही, मारत रही, हमार जौन बा चंडुलहवा कुछ सुनता ही ना रहा, वो तो खाली घर बनवावे के टेंशन, उहो खाली पिंगल खड़ा बा, बस घर दुआर बना नाई बाटे कुछ। टकलहवा रोज मरतो रहा का तोहे? मारत गरियावत रहा, खूब मतलब निर्गत करत रहा, हम ओकर साथे ना रहा। अब चला अपने किहे तू लिया चला के। ठीक बाटे। हाँ। कहो हे, हाँ? तू अपने किहे लिया जाबा, दिक्कत होइ जाए, हमें कहाँ लिया के ले चलबा रहबा? तू एकर टेंशन जिन ले, हम एक अपने दोस्ते के यहाँ बतिया है, तोहे लिया के चलब रहब। चला ठीक बाटे, चला। दोस्तवा पूछे उछे त ना। नाही, कौनो दिक्कत ना। हमरे बड़ा डर लागत बा। हमार मेहरारू। ठीक, ठीक बाटे। जल्दी आवा यार। ठीक। और कहाँ जा? अरे, रास्ता भुलाई गए। चला, देखा, माई के उनके बुढ़िया पकड़े उकड़े हमने के। चला, एक केकरे के लिया जात है। अरे, अपने दोस्तवा के यहाँ बताए रहे ना, वहीं। चला। का हो भैया? बैठा, और यहाँ, और बैठा। कैसे चला है? हे सत्यम भाई। बियाह कइ लिए का तू? बियाहे वाली बात कुल छोड़ा, बियाह हमार बहुत दिन पहिले ही भा बा। अच्छा, लेकिन बताया ना। हमार भाई बहुत सतावत हन, बहुत परेशान करत हन, बहुत मारत पीटत हन, हमार मतरी बपो में रहे ना देत हन, यही नाते पर मेहरारू के लिए कैसे कुछ दिन तोहरे के यहाँ रह ली, कोनो दिक्कत ना बा? कौनो दिक्कत ना राजू, इतना भारी घर दुआर हमार बा, तो कितना टेंशन बा, एक रूम दे देते रहा अपन खा पिया। एक रूम कोनो दे दे, हम गैस बाटला उटला कुल व्यवस्था कर ले, बनाई खा भी आराम से। कौनो दिक्कत ना, तू काहे घबरात है? तनिको घबरा जिन, टेंशन जिन ला, हम आपन एक रूम दे देत हई, आराम से जब तक मन कहे तब तक रहा, कौनो दिक्कत ना। चला फिर देखे रूमो दिखाई दे हमें। चला ठीक है, चला देख ले। आवा। आवा, देखा तू कितना नीक हमार दोस्त है। हाँ, देखत। मुस्कान, एक लोटा पानी दे रे। ए मुस्कान। अरे हे बेटवा, तू का मुस्कान, मुस्कान? हम जब से सूत के उठी है 4 बजे कन्हियरवा से, तबे से हेरत है घरे में, कतौ ओकर पता ही चलत कहाँ बा। कहाँ गए? पता ना बेटवा, आरी बगले कोन डाँड़ घर कुल हेर नाए, पौता ही नहीं कहाँ गए। अरे माई, अब का होए रे? का बताई, हम तो चारों काल तोसे झगड़ा करे रही, हाँ। परव हमसे करे रही। कहूँ कुछ कही त ना लेहेस का रे माई? अरे भैया, हम 4 बजे से उठ के ओके हेरत हेरत परेशान है। अब वहीं गए तो वहीं हम बतावत है, खाली हम हेरते ही रहे सबेरे से। अरे चला धाने ओने हेर जाए। चला। चला नारा खोआ हेर जाए, चला। बहुत हेरे है, चला। चला, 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 चला। आवा। अरे बढ़ चला। चला बेटवा, चला देखी। हे अम्मा हे, कहाँ जात हा छोटकू? अरे का बतैबू, बेइज्जतिये होए जैसे बतैबू। अरे का बात है अम्मा, का सोचत हो, कैसन इतना छटियात हो, जैसे लागत बिच्छी उच्छी मार देले बा। अरे बहिन, पूछते हो तो बताई देत है। अरे अम्मा बतावा का बात है, कुछ कतौ चर्चा जिन केहू सुना। केहू से कहू अहू जिन। नाही पागल हा का, जैसे हम तोहार पड़ोसी है। आ 4 बजे से हम उठ के हेरत है, हमार पतोहिया मिलत ना आवे। पता न कहाँ गायब होई गई। मिलत ना आवे? हाँ। पता नहीं कहाँ गई। हे अम्मा, एक ही बात कही, देखो हमें गड़बड़ जिन सोच लूहू। बताओ बहनी, बताओ। एक दिन हम गोबर लेके जात रहे, हाँ, हाँ। तोहार पतोह पता न कौने बेटहना से अपने धुन में खूब बतियाए रही रही। ऐसन ऐसन बात करत रही अम्मा, ये देवर हन और तू जवन है सास हऊ, तोहसे खुल के नाय बताई पावत है। जैसे अपने मनसेधू से बतियाए वैसे बतियात रहे। सही में? सही कहत है, विश्वास कर, नाय कि हम झगड़ा लगावत है। अरे बाप रे बाप। का रे माई, उही के साथे ना भाग गई का रे? कौनो चलावे के छोटकू, पता करा तू, देखा उहै बात सही निकले जवन तू कहा था। हम अपने मुँह से कैसे कही, तोहार मेहरारू है। बस कर बहनी, पहले हमें पता लगाई ले दे। अम्मा, चल बहनी। तनिके आस्थे से रहा। अरे भैया। लेकिन यही बात हौ हमें लागत। अरे मोरे मैया रे मैया, हर जगह हेर चुके नाथ, अब कहाँ देखी मोरे माई रे माई। अरे भैया। का रे माई? गए घर हम देखे ना, न अपने गहनवा छोड़ेस, न हमरे गहनवा छोड़ेस, कुल ले देख भाग बे। हमरे तो कुछ यानी भौजइया जवन कहत रही, सही कहत रही। भौजइया तोहार जवन कहत रही, कुल सही कहत रही। अब हमरा समझ में ना अरे जिन, शांत रहो, शांत रहो, शांत रहो माई। अब जवन करेस जायद करेस। बताओ, इतना तनी तनी बाती बताओ, पैसा ओके आगे पीछे न मिलेत। जायद, अब कहाँ गए, कैसे गए, केकरे साथे गए, कुछ पता ना बा। जायद माई। नाक काट जायद, सुखी न रही, जाए जहाँ वही माई। नाक काट लेस बेटवा। नाक काट लेस। गाँव देश में का बतावा जाए, कुछ समझ में ना आए जाए तो चल। नहीं आवत, हम का करी? 15 दिना होई हमें मुस्कनवा के लेके ही आए अपने दोस्ते के यहाँ। अब 15 दिन से हमार लगातार मोबाइल स्विच ऑफ बा, तनी आज स्विच ऑफ खोली थे। अरे, ये तो हमरे माई के फोन हौ। हेलो। हाँ माई। अरे राम फेर, कहाँ तू हया? अरे अपने के दोस्ते घरे है माई। तू दोस्ते घरे हा, निमहुर गाड़ू पूड़ी पोवत हा? अरे कैसन पूड़ी पोवत है, कैसन गरियावत है माई तैं? हम तोहे पैदा कहे है, हम ना जानत है तोहरे बियाहे शादी के बारे में, कैसन तैं फुरहुरी ले कुड़त है? अरे माई, का फालतू बोलत है, कैसन फुरहुरी रे, उल्टा सीधा कैसन बोलत है? अरे उहे फिरिंगी ले कुड़त है, सुनत है, सारे मोहल्ला हल्ला होई गे बा, लड़की ले भाग बा, दुल्हन ले भाग बा, उहो शादीशुदा बा, करे त हमार जीते नकिया काट दे है। अरे माई, ऐसन कौनो बात ना, त कौनो चढ़ाए पर गई है। चढ़ाए पर गई निमहुर गाड़ू, से पखे जिया खिया तेल बुकवा कहे, तोहरे बियाहे हमरे नाय चिंता बा। अरे भैया, सही सलामत चला आवा। अगर घरे रहा चाहत है, हिस्सा ले चाहत है ना, तो चला आवा, नाहीं टंगिया उंगिया तोड़ के ना बैठाई देब। अरे भैया, ऐसा जिन करा। अरे बाप रे बाप, हमार हालत। बोल, बोल, तनिका के बोल, प्रेशर दे। दुई रोटी कमा खियावे ले भात, अल्लाह चल्ला जात बाटा, तोहार जवानी आइते मनाई गया। अरे माई, ऐसा जिन कहू रे। तब कैसन कही, तोहर बियाह हम करित न रे। अरे माई, बहुत बड़ी गलती होई, ऐसा अब ना करब, हम आवत है, तुरंते अब आवत है। पांच बिटिया रही रे, कौ स्तरी ना आई किहिन। तू निमहुर गाड़ू अकेले बेटवा होई मारा था, सोर धोई दिया था, ना सोर धोई दिया था। अरे बप्पा रे बप्पा, ही लागे चली मुस्का। माई, का कहा था ई? तोहरे चिंता में हम बेराम होई गए, बेराम होई गए। बतावा, हम कभो जवानी मुँह नहीं आए तो पे, अब बुढ़ाई में हमें मुँह तोप के डोलाई परत बा। मरा था तो लड़की ले, ओका छोड़ छाड़ के अपन भला चाहे चला आए घरे, नहीं ते कंगूर खेत बारी देब ना, तोर कमात कमात जिंदगी सर जाए। गांव मोहल्ला में हम मुंह देखावे लायक ना रह गए, नाई शान से चलत रहे पगड़ी तान के, केउ आवे का, अरे हाँ, रामफेरवा के बाबू जात हन भैया, अच्छे घरे का हन। अब तो सरवा मुंह देखावे लायक ना होइ गए। सारे अगर भलाई चाहत होए ना, तो के छोड़ के जल्दी से चला आए। चला बाबू, टेंशन जिन ला, संझा तक हम आवत हई घरे। नदीगाड़ू, तोहरे भाई बरही कराए रहे, नौटंकी नाच कराए रहे, और तू मरा था या? तू बड़की नौटंकी फाने है, जवान होइ गया था। अरे माई, ऐसन जिन को, बहुत बड़ी गलती भई, ऐसन गलती हम ना करब, हम घरे अब्बे आवत हई। अरे तोहे हम सौरिये मार न्याय होई त सही रहा। ठीक माई, गुस्सो जिन, आवत हई हम। ओका छोड़ के आए फिरिंगिया के। ठीक बा। यह बाटी अपन आजादी से बाटी, और वहीं रहत रहे नदीगाड़ू टकलाहू बूढ़ा, दुनो जने खूब सासत हमार करत रहे। बहुत कहो मुस्कनवा देखात, अच्छा यह बैठी हैं। कहो। ए मुस्कान। का? हम भैया तोसे अब शादी न कइ पाइब। कैसन? हमार माई बाबू एकदम गरमाई गए हन। हमार माई कहा, "जल्दी आई नदी गाड़े घरे, तोहे तोके खपस के मार नहीं आई।" बबुआ हमार हमें धमकी देत हन, मतलब मारे पीटे के धमकी देत हन, कल जान से मार दे तोके तू हम। मतलब हमसे बियाह ना करबा, मतलब उन्हन कहा कि हम अपन पूरा परिवार वहाँ छोड़ चली या अपन घर दुआर हम मतलब बिलवाए दे तो तू हमें छोड़ देबा? ऐसे कैसे का हो सकत है? देखा, पहले हम जौन बात कहते ओकर ध्यान से सुना। तू अपने वहीं चली जा, कही दे अपने हम बहिनी के यहाँ करे, बहाना कइ ले। अच्छा, हम जौने जाए हमें मारे, हमार जौन टकला हवा मनइया बा। मारे ना, कुछ न कहे, कह दू अपने बहिनी के यहाँ करे है, धीरे से चली जाओ, से बताई दे आराम से। ना, ना, हम ना जाबे। हमार गहना गुरिया बेच दिया, हम कैसे का करबे? का ले जा, कौन मुँह है? हमार तू जिंदगी बर्बाद कर दिया। कौन मुँह ले जा, मैं बुढ़िया हुई मारी ना है। तू गहना गुरिया के टेंशन जिन ले, हम गहना गुरिया के तोहे पैसा दे देब, लेकिन तू चली जा। तब हाँ, तू पैसा दे, हम ना जाब, हम कहूँ ना जाब, हम अपने हुए पैसा से हम राज के पाट कर लेब, लेकिन हम जाबे। तू जाबू कि ना जाबू, पहले ही बतावा। ना जाब। तू जा, हट, चले। अच्छा, ये बता नदी गाड़ू, जौन हमारी इज्जतिया का ऊ कहाँ गए? नदी गाड़ू, तुम्हें पैसा दे देबा, जौन हमारी इज्जतिया समाजवा में गवा, ऊ के लौटाए? अरे समझो, जब जाने तब ने समझो, कह दू हम मौसी के यहाँ गए रहे अपने। अच्छा, गहना गुरिया ले भाग गए, 15 दिन आज बीते होई गए, बताओ हम मौसी के यहाँ, कितना मौसी के फोन पाटक ना भवे? तब भाई सुना चुमार, तू जा या ना जा, हम जात हई। हमसे ज्यादा बूझिन करा, ठीक है ना? तू इतना निक निक बतिया ना, हमें धोखा देते। चला, तोहे तोरे घरे पहुँचाई दे। ना, हम ना जाब घरे, हम मरियो न कुल मिला। कैसे ना जाबू तू? अरे मैं ना जाब। काहे के ना जाबू तू? हम ना जाब बस। तू जा यार, काहे परेशान करे हो तू हमें? अब वही दोस्तवा सुने ना, तोहर खमच ही ना है, ठीक हो ना? हमसे ज्यादा जिन करा, छोड़ दिया। दोस्तवा कुछ नहीं खमचे। चुमार के चला नौटंकी। छोड़ दिया। अरे? ना टकला थे फोड़ देबे। चला चुमार के उठाओ, नौटंकी जिन करा। फट से। अरे मोरी माई, हम बतावा का करी, अब हमरे समझ में ना आवत बाटे। ई नदी गाड़ा हमरे साथे खेल खेलत, बतावा। हम रुपया पैसा कौड़ी अपन हम बियाह छोड़ के अपन दुल्हा चली आए। अब ई नदी गाड़ा के रुपया पैसा पे हम आए रहे, हम ना समझत रही नदी गाड़ा बदल जाए, अपने माई बाप कोरी हो जाए। अब हमरे समझ में ना आवत हो। अब ना हम कौनो घूर के ना घाट के कहूँ ना भय, बतावा अब का करी हम? हमरे ना माई बाप हन, कौनो ओरी जाब हम। आज हम पैसा कौड़ी के चक्कर में लालच में न पड़ी रही होइत, हम मात नमक रोटी खाए के अपने हुई ससुर में खुश रही होइत। अब का बताई, हम अपने बूढ़ा के लगे कवन मुँह लइके जाब? अब मार जुआते आएगी बा। अब हमें कुछ ना देखात, हम रानी बन के रहे चाहत रहे नदी गाड़े की है, लेकिन वो तो नदी गाड़ हमार गहना गुरिया कुल बेच बुचाई दे। अब का करब बताओ, का पैसा दे दे बताओ, हमारी इज्जतिया से बड़ कौनो चीज बा? अब कौनो बात ना, अब हम जहर खाए के मर जाब, हमार जुआते आएगी बाटे। चलते ही नल का पानी ले, अब जहर खाए के मर जाब, अब बहुत उबियाई गई। अरे माई हो, अरे माई। अरे माई, अब बहुत आते आई जीव हमार। अब एनहु नदी गाड़ू के हम फंसाई देम। अब बहुत आते आई बा जीव। अरे माई, अरे तो जियरा, अरे बाप रे बाप, चक्कर आवत बा, अब ही नदी गाड़े पिछवारे मर गया भी। अरे माई रे, अरे माई रे, चक्कर आवत रे, अरे माई रे, अरे माई रे।